जी। अरे, का सोहर गाय जी? हाँ, सोहर सुनाई दे एक ठो। हाय, अरे मुनि जानी जाए सारी बतिया सिया के जोगी पतिया, सिया के जोगी पतिया री हो। रामा नहीं ऊँचा माई ना बोलावै कौन रवा सिंगावाई। बहुत बढ़िया। अब सुनाई पापा? हाँ। अब अधर जन दिया सुना। हाँ। और कैसा किया गुरु ये चाल चाल से रचा जीव का जाल। जाल में फंसे धनंजय लाल लाल, फिर खोबही लिया खबर। खबर खोबही नगर बीच, बीच में मिले चकौरों नीच। नीच के खून से जमी कसूच, बीच में गरज रहे गर गर। क्या बात। गर गर गरज गरज उस काल, काल सब कहा रहा था लाल। लाल लाखों को किया हलाल, हाल लग गए घर। घर। क्या बात है। ये जंजीरा है कि बंदिश? ये जंजीरा है। अच्छा। अब आप सुन ले। हाँ, अधर आप सुनाओ। कलंग कैसी कलित कलित क्या शंकर जी की कथा खड़ंग। खड़ंग खिल खिल खंखारता है, खिलखिलाए खेले श्री गंग। हाँ। गंग जी तो व्याधि गणेश की गाएगा घर तहाँ घनन। घनन घिर घिर घेर घेर गहराएगा घन घने निखंग। निखंग सर भर आनंद कंदन, दशरथ नंदन निसनाय चनंग। चनंग चेत चित से चल चेरी छन चला कर लाग। ये ककहरा भी है? ककहरा भी है, अठंग भी है, अधर भी है, अच्छा। जंजीरा भी है। क्या बात। हिनन में का जातीय गीत जो रहा है, हाँ। एक तो सुनाई दे, चाहे धोबी के, चाहे पासी के, या अहिर गड़ेरिया जेकर हुए। हाँ। अरे कहवा महंगा भइले सेंधुरा काजरवा, कहवा कारू हवै के तेल। क्या बात है। अरे कहवा महंगा भइले सासू जी के पुतवा, सेजिया पे सुतलुआ के, आके जोड़ीदारवा, सेजिया पे सुतलुआ के। हाँ, नगाड़ा उद्देश्य नाचे वाले गावत रहन। हाँ। हाँ, तो गावत रहन का। का याद जेठ चलती पुरवाई, चिरई चुरुंग हुए खुंसा लगाई, ए सखी बरसा के आगम पाई, अपनी महलिया के करती छवाई, हाँ। ये मौका लैया है करके सगाई, मर जाते बसना न घंटा मी लाए। सब नाच जाए। नमस्कार। नमस्कार। अवधी लोक मीमांसा पर आपका स्वागत है। मित्रों, आया हूँ मदारपुर गांव। गंगा के कछारी इलाका होता है, वहाँ की धरती बड़ी उपजाऊ होती है और उस धरती में फसलें तो होती ही है और उस धरती पर बहुत कलाकार पैदा होते हैं। और हमारा जो क्षेत्र है ये मदारपुर, हेतापट्टी, बहुत कलाकार हुए। इधर ढोलबजवा के भोलानाथ हैं, तमाम कलाकार जो इस इलाके से आपको मिल जाएंगे। तो उसी कड़ी में अपने समय के बहुत बड़े कलाकार बिरहा गायकी के ननकू रामपाल जी हैं। अवधी लोक बतकही की इस कड़ी में हम ननकू रामपाल जी से ही मुखातिब होंगे और उम्मीद है कि उनकी बतकही आप लोगों को अच्छी लगेगी। और मित्रों, एक प्रार्थना है कि यह वीडियो हम जा जा कर के जो हमारे यहाँ के लोक कलाकार हैं, बिरहा के हो, नौटंकी के हो, आल्हा, चनैनी, जो भी कलाकार हमको मिलते हैं, सबका मैं इंटरव्यू लेता हूँ, इसलिए कि ये जो हमारी विरासत है, हमारी जो धरोहर है, उस धरोहर को जीवित करने वाले लोग हैं और ये मंच पर आएँ। अगर हमारी मेहनत सार्थक लगे तो हमारे इस चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा, लाइक कर दीजिएगा। सबसे पहले हम आपसे परिचय जानना चाहते हैं। हमारा नाम ननकू राम पाल। जी। मदार। जी। पिताजी का नाम? दुर्गा। दुर्गा जी। अच्छा, अच्छा। तो मदारपुर गांव में पैदा हुए। बिरहा की रुचि कब से पैदा हुई आपके मन में? कितने साल से थे और कहाँ से प्रेरणा मिली कि मुझको भी गाना चाहिए? 10-11 साल के रहे, एक ही हमरे यहाँ शादी उदी गवन पड़ा, तब पहले बियाह हो जाए नान्हन का तो गवन आवे। हाँ, हाँ, हाँ। तब थवन आवे, तब पहले पढ़ौनी होत रही। हाँ। वही समय में वो राजा राम भगत हमारे भुल्लू साहब के अखाड़े से। अच्छा, राजा राम पाल लोहिया। हाँ। हाँ, हाँ, हाँ। नगाड़ा उगाड़ा कराए के ये बिरहा गावे नहीं गए। हाँ, हाँ, हाँ। तो हमारे पिता उता, हमरे चाचा उता गावा, कहा तू लोग आहा बिरहा ही गावा। हाँ। तो गौता तो बचे, हाँ। बचे वो है शुरू कर दिया तो। अच्छा, अच्छा। आ जमन पाई तमन गाई। हाँ। भोलानाथ उस्ताद के पास बजरा सनौटी ढोल बजवा। अच्छा, एक सवाल हम आप पहले ही बता करते हैं। आपके बगल कोतारी हाँ। में बहुत बड़े गायक अपने समय के थे, हाँ। उ रहेन भुल्लू दादा। हाँ। तो आप उनके पास नहीं गए बिरहा ले? नहीं गए तो एक साल दौड़े। अच्छा। तीन बिरहा गए के 3 साल में दौड़े, एक बिरहा नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हमरे चाचा हैं जौन आयो। अच्छा, अच्छा। ए जौन है। हाँ, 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 हाँ। ए हुआँ से शुरू करन तो हम वहू के लिए आए गए, वहीं से शुरू किया। अच्छा, वो मतलब कहाँ? ढोलबजवा से, भोलानाथ। भोलानाथ। अच्छा, अच्छा। हाँ। भोलानाथ दयाराम के गुरु रहे? नहीं, दयाराम गुरु बाबा दीन है। अच्छा, अब भोलानाथ के गुरु? भोलानाथ के गुरु भी बाबा दीन? नहीं, महावीर। महावीर। महावीर चक पर के। अच्छा, अच्छा। और बाबा दीन के गुरु चक पर के। तो आप भोलानाथ गुरु के पास गए जब यहाँ गाना नहीं मिला? हाँ। तब उनसे गाना मिला, हाँ। वो सीखे लागे। हाँ। अब पढ़ा लिखा नहीं रहे। अच्छा। पूछ पूछ के याद करिए अपन। पहले ज्यादातर बिरहिया पढ़ा नहीं रहत रहे। कोई पढ़ा ही नहीं रहा। हाँ। हमरे गाँव में सिर्फ एक आदमी पढ़ा रहे हैं, सेकंड गाँव। अच्छा, अच्छा, पहले गाना नक्कारा से शुरू हुआ है? हाँ, हाँ। तो नक्कारा वाला गाना कैसे चलत रहा? तनी एक आध लाइन गाय के सुनाई दें, काहे कि वो पुरानी विधाएं हैं, वो खत्म हो गई हैं। पुराना? हाँ, नक्कारा भी जो चलता था। नक्कारा पे तो ढेर बिरहा चले। तो जो भी उसी में एक आध ठो। हाँ। अरे का से निकली कालिका देवी, धर रूप यो काल बरन, खा से खंजर लिया है कर में, दुष्टों का सिर किया बधन। गा से हैं फिर गणेश जी जो पार्वती के हैं लालन, घा से हैं घनश्याम सुंदर जो कंसासुर को किया बधन। अंग से है अंगद जी जो राम काज में रहे मगन। और चा से हैं चारों भैया अब दशरथ के सुत राम लखन। छा से क्षीर सिंधु के अंदर श्री विष्णु जी करे शयन। जा से हैं वो जामवंत जो चले सिया का खोज करन। झा से झारखंड में बैठे मौन रूप धर नारायण। इहाँ से है वो इंद्रपुरी जहाँ सुरपत का है इंद्रासन। ये पुरानी गायकी है। हाँ। अच्छा, तो ये गायकी में ड्योढ़ी चलत रही? नहीं। अकेले? हाँ। नक्कारा बजत? नक्कारा बजाता। अच्छा। हाँ, अभी आप बताएं कि 11-12 साल का आप रहें तो बिरहा शुरू करी है। तो मंच पर, यानी मंच पर कब गावा? मंच में तो जब करताल चली, हाँ। बाद में राम कैलाश राजकिशोर यहाँ हाँ, हाँ, हाँ। हावी भए जब, अच्छा। तब हाँ। यहाँ करताल के प्रचार में। अच्छा, अच्छा। नहीं, यहाँ सब नगाड़े के। नगाड़े के। तो करताल वाले में आप गाए हैं? हाँ। अच्छा, अच्छा। करताल वाले में मजे गाए। अच्छा, तो आप भोला गुरु के पास जब गए, तो गाना लिखेन आपके? हाँ। तो उनका लिखा गाना एको है आपके पास? उन्हीं के लिखा गावत है का? जी। आओ का? वाह। यानी कुल रचना उन्हीं के है? हाँ। अच्छा, अच्छा। हम आपके बहुत गायकन से आपका नाम सुन चुके हैं। इधर जयराम के बेटे थे राम बहादुर, उनसे चर्चा भई, वो भी आपका नाम लिया। और भागीरथी पाल चिरौड़ा के हम गए थे इंटरव्यू ले, तो वो भी नाम लिए। और कमल चंद के लिए तो वो भी आपका नाम लिए, बड़ा लोग सम्मान करते हैं। और आपके शिष्य लाल जी लहरी हैं? हाँ। अच्छा, तो लाल जी लहरी के गायकी तो पूरे इलाहाबाद से लेकर पूरे पूर्वांचल तक फैली थी। हाँ। तो आपके पास आते थे? हाँ। अच्छा। आते थे, सब दिया, सब गाना उठा कर दिया है। अच्छा। हाँ। यानी लाल जी लाल जी के गाना दिया, जौन भोलानाथ उस्ताद के रहेन हो, जौन दयाराम उस्ताद के रहेन हो, गाना सब। सब आप बांट दिए। वो सब वही के दाइन दिया। अच्छा। हाँ। उनकर आवाज बढ़िया रही अंदर। हाँ। काहे कि आपका नाम जब आवत है तो लाल जी के गुरु, लाल जी के गुरु। तो वो लाल जी रहबे बहन हमार। आप जैसे कोई संपत्ति अर्जित कर दे, कोई संपत्ति बनाई दे, तो भाई ये होता है कि फला आदमी संपत्ति बनाए। हाँ। तो आपने गवैया बना दिया इलाके में, और जो अपना नाम किया, आपका नाम किया, आप लोग बहुत धन्य हैं। अरे, उन्हीं को वजह से नामो हमार जब वैसे होता है, राम आधार के नाम से हैदर अली के नाम हुआ, हैदर अली की वजह से राम आधार के नाम हुआ। यही हाल, राम आधार की वजह से गुरु भुल्लुर का नाम हुआ। तो गुरु चेला एक दूसरे से जुड़े होते हैं, एक दूसरे के बगैर उनका अस्तित्व नहीं है। खैर, आप अपने समय में कैसे कैसे गाय चुका है? अब सब गवैया के नाम जैसे जैसे गाए। दो चार, हाँ, बताओ दो चार नाम। अब तोहरे पहले परोसे रघुवीर पाल रहन की। अच्छा। हंगामा कर। अच्छा। उन्हीं से झगड़ा शुरू भई, उन्हीं से बिरहा स्टार्ट। अच्छा। हाँ, झगड़ा उन्हीं से, नगाड़ा से। हाँ, हाँ, हाँ। तो जब करताल के चला तब बिरहा पहले बचऊ से भवा अरई लोकपुर में। अच्छा, आपके गाना बचऊ से? पहला बदान बचऊ। अच्छा। तो बचऊ से कहूँ चक्कर हुआ। अच्छा। भारत द्वार पर भवा, गौरा में, चतुरीपुर में भवा। अच्छा, राम आधारो से, उनसे भवा बा? कैसे? राम आधार से? गाए तो ही मगर डराते डराते। अरे ठीक है। और राम कैलाश से? राम कैलाश से पाँच छह मरतबा। अच्छा, राम कैलाश से गाए। हाँ, राम कैलाश से झकझोर के बिरहा बा। अच्छा। और हैदर से दो बिरहा। अच्छा, हैदर अली से भी गाए हैं? दो बिरहा। लेकिन ये सुना कि हैदर अली भी आपको बहुत सम्मान करत रहे और भले बिरहा साथ ही गाए रहे, लेकिन आपके कई लोगन से जिक्र भए, ये मालूम है कि हैदर आपको बड़ा सम्मान करते थे। उसमें ऐसा हुआ, बल्कि राम आधार खड़ा हो गए, कहें जिसको गाना है तो हमसे गाओ। है। आप जो बिरहा जब शुरू करें, तो गावे जब चला जात रहे, तो दो दो चार चार रोज घरे न आवे। आठ आठ रोज। आठ आठ रोज न आवे, तो घरे वालन के, बाल बच्चन के, पत्नी के बड़ा अब ऐसा है, वो ठीक है, तो पत्नी सत्नी पहले रहा बचाई, बाद में आई। है। यानी लड़के ये से गावत हैं। हाँ, हाँ। छुट्टी दिए खुद ही सब घरे वाले करे। अच्छा, आपके पड़ोसी राजा रामपाल हैं। हाँ। उन्हों से भवा? भाई, अब उनसे हमसे पटरी नहीं खा रही। अच्छा, ये बताओ भाई, जितना आपके बिरहा भवा मंच पर, जौने जौने गायक से भवा, उनमें सबसे ज्यादा तगड़ा मुकाबला केकरे साथ भवा? पहले बताई, बचऊ से भवा है पहला तगड़ा मुकाबला। अच्छा। ओकरे बाद फिर यहाँ गवैया जवन रहे, हवासपुर के केदार रहे। हाँ। हाँ? जब करताल पे चला तब उनसे पते से हो लाग। ओकरे बाद फिर राम कैलाश भाई एक तो जहले रहे। हाँ, हाँ, हाँ। वहीं से हुआ। राम कैलाश तो हम सुने हई बिरहा, वो औरतन वाला गीत बहुत बढ़िया गावत रहे। अरे, उनकर बोली मीठ रही भैया। हाँ। और पहले के गायकी में जो अपने जमीन के गीत, तमाम लोकगीत, लोक धुन, हाँ। शादी ब्याह के, कजरी, हाँ, हाँ, हाँ। सब चलत रहा। हाँ। तो वो आपके गायकी में भी ये चीज जुड़ा रहा? हाँ, हाँ, जुटा रहा। जैसे कोई औरतन वाला गीत के कोई लाइन बा आपके याद है? जी। अरे, का सोहर गाई जी? हाँ, सोहर सुनाई दे एक ठो। हाय, काय उठल बदलिया में पीर जिया ना धारई धीरा, जिया ना धारई धीरा जी हो। आजु होत जउआवा नगरिया ननद के गोहराई हो। अरे मुनि जानी जाए सारी बतिया सिया के जो बिपतिया, सिया के जो बिपतिया हो। रामा नहीं चामाई ना बोलावै पौना वाची गावाई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, आपके सुर बहुत बढ़िया है। आप लोग के समय में जो आप लोगन की गायकी रही, ऐसी गायकी रही कि 10-20 महिलाएं भी कोने तरह बैठ के सुन लेत रही। हाँ। लेकिन आज के जो गायकी है, मंच पर खासकर लेडीज I गई हैं, तो थोड़ा अभद्रता होइ गई बा। हाँ। कहीं कोई कोई गायक तो ऐसा गावत है कि हमार बिरहा बदनाम हो रहा है। तो ये तो गायकी के लिए बढ़िया नहीं होत। नहीं। और अगर ऐसे होत रही तो ये बिरहा के बड़ा नुकसान होगा। आपके समय में के गायकी आप मोबाइल में सुनत हुई, तब के गायकी और अब के गायकी में कुछ फर्क जनात है? जमीन आसमान का फर्क है। अच्छा, का फर्क हुई बाबा, कुछ बताए सकत हैं? बहुत फर्क है। अब आज के गायक के कुछ समझी में नहीं आवत, कहाँ से उठावत है, कहाँ गिरावत, सही। लेकिन आपके समय में जो गायकी हाँ, सब लाइन अच्छा अच्छा रहा ना, कि वो वार्ता वार्ता कुछ नहीं रहा। हाँ, हाँ, सिर्फ गायकी। गायकी रही। हाँ, सही कहा थे। अब तो एक लाइन सुनावत हैं तो आधा घंटा प्रवचन। अरे प्रवचन नहीं, हियाँ के तू, हुआँ के तू, हुआँ के तू। हाँ। फलाने यस गावत हैं, ढकाने यस गावत हैं, हाँ। उ यस गावत ही रही। नहीं, सही। आप क्या गा रहे हैं, जनता वो सुनने आई है। ठीक। तो आप के उम्र तो काफी होइ गई। 3 साल। हैं? 3 साल है, हमार बड़ी शुभकामना हो कि 300 साल अब और रहे। इस बिरहा के जो जमीन है, वो आपके वजह से आप लोगन के जो पीढ़ी आए, उसके वजह से हरी भरी रहे। बिरहा में एक गावे के लिए कवन चीज जरूरी है कि एक आज के गवैया अगर गावे चाहे बिरहा, तो ओका का का करे चाहिए कि वो अच्छा गायक बन जाए? अगर वो अच्छा गाएगा, हाँ। कुछ पौराणिक चीज रहे, इतिहास रहे, अच्छा। कोई कांड रहे, हाँ। तो ठीक है, चाहे वो गीत में गावे या लाचारी में गावे या सोहर में गावे, चाहे गीत में गावे, तो ये सब ठीक लगेगा, मगर कुछ पर्रा ढका हुआ रहे। एक गायकी में एक छंद हो तो जंजीरा। जंजीरा कैसे होता है, कोई लाइन है आपका? जंजीरा? हाँ, जंजीरा और वो बंदिश, अधर, हाँ। ये। अब सुनाई तो का? हाँ। अब अधर जंजीरा सुना। हाँ। अधर इसमें ना रहेगा, अधर दूसर गाएंगे, नहीं कहा अधर जंजीरा दोनों गाई संग में। आपके जैसे मर्जी हो, बस आपके, हाँ? सुनही लोग बस। हाँ। और कैसा किया गुरु ये चाल, चाल से रचा बिहू का जाल। जाल में फंसे धनंजय लाल, लाल फिर खोबही लिया खबर। खबर खोबही ली नगर बीच, बीच में मिले जो कौरव नीच। नीच के खून से जमी कसीच, बीच में गरज रहे गर गर। क्या बात। गर गर गरज गरज उस काल, काल सब कहा रहा था लाल। लाल लाखों को किया हलाल, हाल लखदार गए घर। घर। क्या बात है। ये जंजीरा है कि बंदिश? ये जंजीरा है। अच्छा। अधर सुन ले। हाँ, अधर आप सुनाओ। कलंग कैसी कलित, कलित क्या शंकर जी की कथा खड़ंग। खड़ंग खिल खिल खंखारत है, खिलखिलाए खेले श्री गंग। गंग जी तो त्यागी गणेश की, गाएगा घन तहाँ घनन, घनन धिन धिन घेर घेर, गहराएगा घन घने निखंग, निखंग सर भर आनंद कंदन, दशरथ नंदन निसनाय चनंग, चनंग चेत चित से चल चेरी चंचला तगला। ये ककहरा भी है। ककहरा भी है, अठंग भी है, अधर भी है, जंजीरा भी है। क्या बात। तो ये किसकी लेखनी है, भोलानाथ जी की कि रामचंद्र जी की? कौन सा? दयाराम। ये दयाराम के है। अच्छा। अब भोलानाथ के वो जंजीरा। अच्छा, बहुत बढ़िया। और अब ये सब चीज आज के गायक के लिए बड़ा कठिन है और मेहनत नहीं करता आज के गायक। पहले याद में करते ही होता। कितना बिरहा आपके याद रहा होई? अब बिरहा के तो हमका नहीं पता, अब कितना हमरे याद रहा। 20, 50। अब इतने में कहाँ काम चले? और ज्यादा। कहाँ से पहुँचे थे? यानी हमको ये ताजुब होता। ताजुब नहीं, अब अधर उधर से गाओ, चाहे रात भर गा ले। अच्छा। हाँ, जंजीरा। तो हम लोग पढ़त रहे स्कूल में, 10 लाइन याद करे के होई तो रात भर रटी। और आप लोग पढ़े लिखे नहीं रहे, और 10-10, 20-20, 50-50 गाना याद करना बड़ी अद्भुत बात है। नहीं तो आप लोग पढ़े लिखे रहे, नहीं याद होत रहा, हम सुनत रहे, हमका याद हो गया। है। हमका बस एक बताए दे, बस आ जाए। है। आपके जैसे गुरु भुल्लुर के अखाड़ा में एक देवी गीत जो वंदना है, रथिया हाँका मोर भवानी, वो बड़ा प्रसिद्ध है। तो आपके अखाड़ा में कोई ऐसी वंदना? नहीं, वही तो भाई देखा, ओका तो ना गाई पाऊ। अच्छा, कोई बात नहीं। अरे बाप, वैसे बाप वंदना ही बा, नहीं सुनाई के चाही, जननी दीनन के पुकार हो। हाँ, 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 हाँ। आला तुम्हें काट के चढ़ाए गर्दनवा। हाँ। अम्मर कइ दी उनके जाने सारा जग जहानवा। हाँ, हाँ, हाँ। अम्मर कइ दा हमहू देई उतार हो, सुनाई के चाही जननी। जननी। आप इलाहाबाद से बाहर भी कहीं गए हैं? नहीं, कहीं नहीं। अच्छा। और जैसे तमाम गायक आकाशवाणी में और इस तरह, नहीं। वहाँ कोशिश आप नहीं करें। आप हमरे गाँव के समूह से भी गाए हैं? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। समूह से गाए हैं। जगह? यही गाँव में। अच्छा। यही गाँव में। हाँ। समूह के आवाज बढ़िया रही ना? समूह का आवाज बढ़िया। हाँ। समूह का आवाज बढ़िया रही, वहाँ कही थी, ओकर मिली के बबुल्ले। बबुल्ले का आवाज बढ़िया रही। हाँ, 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 बबुल्ले के आवाज अच्छी। जौनी अब तान के गावत है तो गावत है। हाँ, हाँ। हाँ, आवाज पतली रही, हाँ। लेकिन अच्छी रही। एक बहुत बड़ी फुलवारी बिरहा गायकी के, जेकर आप लोग सींच के हरी करें, वो फुलवारी थोड़ा मुरझात बा। जो नए कलाकार पढ़े लिखे तो हैं, लेकिन गीत में गहराई नहीं है। दमदारी नहीं है। जो गहराई आप में रही, अब आप अठंग, अधर सुना दीन और ये भी कहा हम था। 24 अंग तक गा सकी। अच्छा, फिर एक आध उदाहरण, दो चार लाइन हुई सुनाई दें। ज्यादा तो ज्यादा याद है, दुइये लाइन। नित नित नयनन से शयन, नत नत नंदन ने करन, निधन निरखन सखी अंतिम कन, धन है नंदनी, नंदनी जानंत निकर छन, नर नारी से नित जग। ये बहुत कठिन है अब इनका। हाँ, हाँ, बड़ा याद करे। फिर छूट गया बात। हाँ, तो कम से कम 35 साल हो तो गए। इतना आप याद रखे हैं बहुत। जब आप गावत रहे, हाँ। तो उस समय में हर ज्यादातर जात के अपन अलग-अलग गीत रहे। हाँ। जैसे अहिर के अलग, गड़रिया के अलग, पासी के अलग, कोहार के अलग, हाँ? हाँ। धोबी के। हाँ, हाँ, धोबी के अलग। हाँ। तो हिनन में का जातीय गीत जो रहे, हाँ। एक तो सुनाई दे, चाहे धोबी के, चाहे पासी के या अहिर गड़रिया जेकर होए। हाँ, अरे कहवा महंगा भइले भूरा काजरवा, कहवा कड़ुअवै के तेल। क्या बात है। अरे कहवा महंगा भइले सासू जी के पुतवा, सेजिया पे सुतलु आके, आके जोड़ीदारवा सेजिया पे सुतलु आके। ई केकर है? पासी के? आउ का? पवारा। हाँ, तो गए ना। हाँ, वो पवारा है पासी। हाँ। अच्छा। हाँ, नगाड़ा उद्देश्य नाचे वाले गावत रहे। हाँ। हाँ, तो गावत रहन का। का आध जेठ चलती पुरवाई, चिरई चुरुंग खुंसा लगाई, ए सखी बरसा के आगम पाई, अपनी महलिया के करती छवाई, हाँ। ये मौका लइया है करके सगाई, मर जाते बभना न घंटा मिलाए। सब नाच जाए। ये वो है, खड़ा बिरहा। खड़ा बिरहा नहीं, वो नाचे वाले जब घुंघरू पहन के नाचे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, एक चीज और बताएं, आप पुरनिया हैं, ऐसे सवाल करत है, एक शुरू शुरू में चनैनी गावा जात रहा। और चनैनी के तो लाइन याद बा? चनैनी खैर बिरहिया कम गावत हैं यहाँ के, लेकिन फिर भी अगर नहीं, नहीं, बिरहा तो गावत रहे, मगर सब बिसर जाए भाई। हाँ। नहीं, लोरी जन्म लिया चमकती मात की ज्योति, छप्पर में हीरा मोती भर गया। अच्छा। हम बिरहा, हाँ। आधा खंड और सावन लोरी कम बिरहा हुआ, एको खंड बचा नहीं रहा। हाँ। इतिहास के बिरहा नहीं बचा रहा। अच्छा, तो इतिहास में भगत सिंह, चंद्रशेखर या हाँ, पढ़ के करण सिंह एकदम से हुआ दीवाना, फलाना भेजा रानी कमला, सब इन्हें सब बिसर गए का। हाँ, उम्र हो गई है। तो मित्रों, ये ननकू रामपाल जी हमारे मंच पर आए और अपने जीवन की, अपने लोक गायकी की बहुत अनुभवों को और स्मृतियों को साझा किया। ये जो हमारी बतकही है, वो अटेंडेंट हो गई और फिर तैयारी के साथ एक बतकही आप लोगों को इनकी जरूर और सुनाएंगे। तो आप हमारे मंच पर आए, हम आपको बहुत बहुत प्रणाम करते हैं और उम्मीद करते हैं कि हमारी आपकी बतकही बहुत सार्थक हुई हो। तो मित्रों, हम फिर अगले रविवार को एक नई कड़ी के साथ उपस्थित होंगे। नमस्कार।